लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? कहो रामू। हाँ मालिक। ई का करता है? घड़ीवा काहे फोड़ता है यार तू? अरे मालिक, आप कह रहा है कि समय के साथे लड़े सीखा। बीबी ज्यादा देखने से आँख खराब। कहाँ गऊ? सुनत अहा? का बाटे? अरे तनी हियाँ आवा तो। बतावा ले, जवन जमाना आइ गया बाटे आजकल तो। का भा? देखत अहा पेपर में कौन न्यूज छपी बाटे? का छपा बा? बीबी ज्यादा देखने से आँख खराब। यही बिना तोहका कही थे, मेकअप तनी कम करा करा, लेकिन तू झउआ भे मेकअप पोत लेबू और कहबू, "हन ले देखा अब हम कैसे लागत है।" चश्मा कहाँ बात है? काहे का, चश्मा से का मतलब है? चश्मा लगाई के तनिक पढ़ा तो। अब का लिखा बा? एमा तो लिखा बा, "टीवी ज्यादा देखने से आँख खराब।" यही बिना तोका कही चश्मा लगाए रहा करे हमेशा। तोरे आँखिया में नाचत है ना, यही बिना कुल हमइन देखाई तोका। अरे तो ठीक तो आ, कम से कम तुहिन देखातू, दूसर केउ तो ना देखात। हाँ तो तनी ढंग से देखा करा। अच्छा, ई बताओ, रामू श्यामू कहाँ हैं? सोवत बाटेन। अबे सोवत यहाँ? अबे हमका सुबेरे से चाय नहीं मिली बाटे। जात है, उठाइत है। उनका उठाओ जल्दी। एक बात और कहे के रहा तोसे। का भाई अब? आज ता छुट्टी बा ना? हाँ। तो तनिक चला घुमा लाओ हमका ना। पगला गया का? हफ्ता भर में तो एक दिन हमका छुट्टी मिलत है, आराम ना करी घरे, बस चली घुमावे तोका हम। तो तीसों दिन तो हम घर में बैठी रही थे। हाँ तो आजो बैठी रह जा, कतौ न जाब हम। घूंघट बगैर बाजार जाना तलाक का आधार। रामू श्यामू, हे रामू श्यामू, रामू श्यामू, हे रामू श्यामू। हाँ मालकिन। तू सब कैसे सोवत है? इतना गहरी नींद में सो जात, कहते हैं हम बोलाए, तू सब उठत ना बाटे। मालकिन। मालिक चाय बिना लखत बाटेन। अब 8 बजे तक ना सोवा जात। अरे तो मालकिन, आज छुट्टी रहे मालिक, ही मेरे सोवत रहे। अब मालिक बिगड़ो बाटन, जाए के उनका चाय बनाई दे जल्दी। आँख खोल ले अब। हाँ मालकिन, उठत है। उठ के आवा जल्दी नीचे। मालिक, गुड मॉर्निंग। ओए, हियाँ आओ। काव कहा भाई? हैं? काव कहा भाई? मालिक, हम तो ये कहे, मालिक, गुड मॉर्निंग। अच्छा, इंग्लिश? बस मालिक, यहीं तक अउबे करत है। एक काम करा, फटाक से जा, साफ सफाई करा। का हो? हैं? इतना लेट काहे सोए के उठा था? मालिक, आज आपकी छुट्टी रही ना? हाँ, छुट्टी रही, तो तोहरो छुट्टी है का? ना, हमार ना छुट्टी है, तो हम कहे आज फ्री रही। एक बात सुन ल्या, समय से उठे सीखा और समय से काम करे सीखा और समय के साथ लड़े सीखा, तब जिंदगी में आगे जाब्या, नहीं तो 20 साल पीछे जाब्या। मालिक, अगर हम समय से ना उठा तो 20 साल पीछे चला जाबे। और का? तो मालिक, ये हिसाबे तो हम कुछ दिन में तो हम जानते हैं हम 15 साल हो जाबे। अरे यार, तोहका जान ला समझाउब और चिउटी के लिपस्टिक लगाउब बराबर बाटे। अरे हमार कहे के मतलब बाटे यार, कमाई धमाई में पीछे हो जाबे, तरक्की न कर पउब्या। अरे मालिक, जैसे न आप तरक्की करता है, हाँ। ऐसे न होगा, धीरे धीरे तरक्की करे लागब। हाँ, तो हम सोई थे ना, समझत है कि ना? ज्यादा से ज्यादा जागे के कोशिश करी थे। जा काम करा। मालिक, चाय। चला, कम से कम लाई के तो चला आया। हैं? तू का करत रहे? कुछ ना मालिक, सोवत रहे। वाह, सोवे करबे जिंदगी में, ये रह गया बाटे। कहो। का मालिक? इतना मीठ चाय बनाई जात है यार। तो मालिक, हम जान के मीठ बनाए हैं। जान के? हाँ, डॉक्टर तोहके बताए रहे, तोहार शुगर लो है ना, तो ई बरे मीठा बनाए हैं। तो का चाहता, हाई होइ जाए शुगर हमारे? हाँ मालिक। अरे यार, दिमाग खराब है का तोहार यार? ये इस तरह अगर तू चीनी डलबे चाही में, तो हमका हर दूसरे दिन लवाइन के रहे। अरे, जिंदगी में कम से कम कुछ बचत करे सीखा। ठीक है मालिक। ठीक है, का करी, एका पियब हम? पानी डाल देते नहीं मालिक। पानी नहीं तो सब डाल देबे। ओए। जी मालिक। अंदर होइ गया काम? अंदर होइ गया बे, सामान आपका हटा, कोई खाली होइ गया तो हटवा, हम अकेले थोड़ी करेंगे। अरे तो यार, पहले अंदर सफाई करा, लइके बहरे फटाक से पहुंच गया, हमका काम है अंदर। जल्दी आओ बे। श्यामू। हाँ मालकिन। आज खाना में का बनउबे? मालकिन, कच्चा आम धरा है, कहा दलकोचवा डाल दी। हम दलकोचवा ना खाई, कुछ और बनाइ ल्या। तो लौकी धरा है, बनाइ दी? नाही, लौकियो ना खाइत हम। तो का खाओ मालकिन, नेनुआ है फिर उहे। हाँ, उहे नेनुआ सही रहे, उहे नेनुआ बनाइ ल्या। और केवटी की दाल डाल दी? नाही। चला ठीक है। नेनुआ के सब्जी, रोटी बनाइ ल्या बस, खाना ज्यादा ना बने, गर्मी बहुत ज्यादा पड़त बा। ठीक है। केउ है हो भैया? का बा हो? बाबू साहब बहुत गरीब है, कुछ होत खाए दे देते। अच्छा, तू भीख मांगे निकला है? हाँ बाबू साहब। अच्छा, एक काम करा, पहले हाथ उठावा और सीधा करा। हाँ, यह वाला उठावा। का हो, जब तोहार दुइनो हाथ सही बाटे, तो तू कमाए खाए ना सकत्या, हैं? मेहनत ना कर सकत्या? तोका से एक नौकरी करे के समय में भीख मांगे लाग हा। अरे बाबू साहब, मेहनतिये त करत ही। ई मेहनत आटे? हाँ बाबू साहब, गाँव गाँव घामे में दुपहरिया में बहुत मेहनत पड़त। देखा, हमार दिमाग ना खराब करे, बताए देत ही। पहिन लेबा फटा पुरान कपड़ा सब केहू जौन आटा, निकल लेबा कटोरा लइके भीख मांगे। आसान है ना ई काम? यहाँ से निकल ले चुप मारे। अरे मालिक, बात सुनबे? का? अरे भिखारी ना है। तो? कि जान ले तोहरे घरे परमात्मा आई है। परमात्मा? हाँ मालिक, इनका बहुत जानकारी हुआ है, ये हमरे घरे आवत हैं। इनका कौन जानकारी है यार, तू बात करत है? अरे मालिक, तोहरे घरे में जौन दोष रहे ना, सब बताइ देइहैं। हमरे घर में कौन दोष अबहिया है? कुछ नहीं है। नहीं बाबू साहब, तोहरे घर में बहुत बड़ा दोष है। कौन दोष है? जौन टीवी लगाया ओके मुँह दक्षिण मुँह है। देखा, देखा मालिक, कहत रहे ना। अब बतावा, एका कैसे पता टीवी मुँह दक्षिण मुँह है? कबो, कबो हिला का तू अंदर? नहीं भैया, कबो ना हिले। तो कहे तोका पता है दक्षिण मुँह है? अरे हमका पता है, हम ही देखे देखे बता दी जौन जौन इनके घर में कमी है। अरे उ तो मान ले अंदाज से बता दे होइहैं यार, और कोनो बतावे कुछ तो जानी। बतावत ही बाबू साहब, तुरंत बतावत ही। आपके मकान में तीन कमरा है, एक किचन है और किचन दक्षिण साइड है। मालिक। हाँ। ई बतावा, जब घर बनवाए ठेका इनका दे रहा का? नहीं तो। तो कैसे इनका पता है सब अंदर ये है? अरे तो कहत तो वहाँ बहुत जौन आटे अंतर्यामी है। और बताई बाबू साहब। बतावा। तोहार मेहरारू तोका बहुत घुमावे कहत, तू घुमौतिया ना है। अरे यार, जड़ खाना था, जड़। बस, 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 कुछ ना, एकरे आगे कुछ जिन बोला, हम मान लेन आप बहुत ज्ञानी हैं। बतावत रहे तोका मालिक ना बहुत ज्यादा जानकार है। और जानता है बाबू साहब, तोहरे घर में दू ठे नौकर हैं, और वो दुइनो अरे बस, बस, बाबा, बस, बाबा, हम सब वही, अब आगे झुका नहीं, आँखी में आंसू आई थे। बहुत कामचोर हैं दुइनो। ई बात आपका कैसे पता? बाबू साहब, हम सब कुछ देख सकित है। का हो, जब सब कुछ तू देख सकत है, तो जौन आटे अपने अंदर के चीज देखा ना, हैं? कहाँ नौकरी है तो है, चला जा हुआँ नौकरी करा। ई सब जब ज्ञान है तो भाई हेरा कहाँ है नौकरी ना? अच्छा, एक बात बताओ बाबू साहब, आपन बार खुद काटा थी? ना है, हम ना काटी, शर्मा जी से कटाई। हाँ, तो यही तरह हम आपन चीज ना देख सकी। बस, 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 बस। समझ गए, उदाहरण बहुत सही देहेन आप हमका। तोका बताया तो मालिक बहुत जानकार है। एक काम करें, ले। अरे मालिक, तू कहानी क्या चोरावत है? इतना अच्छा बाबा मिला है, और सोचा कर जौन चीज जानकारी लेके होए ना, इन्हें तुरंत बुलाए लेकर आ। बात तो सही कहता है। अरे कम से कम दे, कम से कम 5-6 हजार। 5-6 हजार? हाँ। अरे वो सब दान दक्षिणा लीत ना, अगर 10-20 हजार देबे तो लइ लेब। वो मांग कुछ ना नहीं कर रहा था, बहुत अच्छा बाबा, एकदम मुलाकात कह रहे हैं। अरे यार, मुलाकात कर रहा था, कैसे इतना पीछे रह गया तुसे? अरे वो तो भाई हम देख खुदे चौंक गए, पीछे का, हमरे सब नसीब में यह है। अच्छा, अच्छा, बस ठीक है अब। चला ठीक है, मालिक कह दे आवत जा करे थे ना। हाँ, आवत जात रहा, कौनो दिक्कत ना, ये आपन घर समझा। ठीक है बाबू साहब। हाँ। आ सुना, ऐसा ना कि तू डेली डेली यहाँ पहुँचे रहा, सही है ना मालिक? हाँ, डेली जिन आया भाई। चला बाबू साहब, जब ये गाँव में आउब तो आउब आपसे। ठीक है। ठीक है, चलते हैं। अमावस पुनवासी। और तुसे यहाँ पे काम करा खटाखट, समझत है कि ना? हम जब बतलात रहत का करे दौड़े चला आया? का बा भाई, गोबर हगे? अरे यार, अबे नाहीं, अबे कोयर डाल के आवत है। कै बजे हगे भाई ऊ? हाँ, तो जाके पहले पानी पियावा। तब हगे, हाँ, सही कहता है। हाँ, निकला। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? कहो रामू। हाँ मालिक। ई का करता है? घड़ीवा काहे फोड़ता है यार तू? अरे मालिक, आप कह रहा है कि समय के साथे लड़े सीखा। अरे यार, हम इस तरह नाय कह रहे समय के साथे लड़ाई क्या। हाँ। समझत है कि नाय? तो कैसे कह रहे हैं? अरे हमार कहे के मतलब ये अटै कि समय के साथे अपने आप का बदला, समय के साथे मेहनत करा। अरे मेहनत तो करते ही मालिक। अरे यार रामू, तोहका समझाउब और मच्छरे से दूध निकालब, जान ले बराबर है। अरे यार, जौन समय निकल जाती है ना, ये दोबारा लौट के ना आए। अपने जिंदगी में कुछ ऐसा काम करा ना कि आगे चल के तरक्की करा, समझत है कि ना? अब तू यहाँ घड़ी फोरे में जुटा है। दिमाग उमाग है पैसा कि ना तोरे? हाँ, लेकिन देब न तोहका। अरे हमका तोहार दिमाग चाहबो न करी। एका खोल के फटाक से लइ जाके लगाओ जहाँ रही। उल्टा सीधा काम करत रहत है। और कहाँ गए श्यामू? पता ना, कतो होइहैं। कतो और नहीं अता पता रहता है। ले मालिक। पानी ठंडा है ना? हाँ, ठंडा है एकदम। का हो? का मालिक? ऐसे खाना तुसे बनावत है यार? का भा? अरे यार, हमार नमक पड़ा बाटे। अरे तो मालिक, नमक चुक गया है ना। अरे तो चुक गया है तो यार, लाइ ले होत्या। अब मालिक, चाहे में चीनी ज्यादा डाल नहीं रहे, कहा बचत करा करा, नहीं बरे नमक चुक रहा, लाए ना, में डाले ना। का हो, मतलब सब कुछ उड़ावत है सबके वहाँ चख के, और नमक जौन आटे बचत करत है। मालिक एकदम अपने कहबे बचत करा करा, फिर कहबे डाले ना आए हैं। अरे तो तू पगलवाए लेहे बाटा, एक तो रमुआ बा, उहो पगलवाए लेहे बा। तू दोनों जने जान ले हमरे दिमाग के दही कइ डाए यहाँ। ठीक से काम करे ना, निकाल देम नौकरी से, बता देता ही हम। लाइ के हमार नमक भोरावा। खरीदे जाए के पड़ी। ए, का बताई, एक काम करा यार, लइ जा यार, बाद में लइके आया। और जाए खरीद के नमक लइके आवा। बाबू, तनी बहरवा बताओ। बाबू हो। का बाटे? बाबू, कितना लहाया है मालिक से? कहाँ ढेर देन, 5000 तो देन। 5000 देन, तबो सही तो बात है। इतना हम सब ना कमाए थे एक दिन में। आ सुन ले बाबू, अबकी पहुँचा ना, अबकी जीना जौन दहिने घूमे के चाही, हाँ, हाँ। उनका बाएं घूमा है। अशुभ के जान ला, यहू बड़ा संकेत है। ठीक है, और कुछ? और जीने के नीचे कबाड़ ना रखे के चाही, बहुत पेलुआ कबाड़ रखा है, यहू जान ला अशुभ के संकेत है। ठीक। बाबू जानता है? हाँ। उनका फ्रिज जौन है, ओकर फ्रिज मुँह पच्छू है। चलो ठीक है, ओका हम ओका पूरब चाही। हाँ, हाँ, ओका हम बताए देब यार, इतना तो पता है। चला ठीक है, हम सब चलते फिर आई जाए यहाँ पे। ठीक है, ठीक है। बाकी जो रहे से जानकारी देत रहबे, ठीक है? ठीक है, ठीक है, कौनो दिक्कत नहीं। चल हो, नहीं मालिक लखत होइहैं। चल। कपड़ा वपड़ा पहन ली, आवत है। ठीक है। डाली? हाँ, हाँ। अरे बाल्टिया पूरा पनिया डाला, हियाँ आया तुलुल तुलुल करे लोटा से। आहो ना, ओकर मालिक कहाँ तोरे? आइया भिखारी। मेरा भैया कहाँ? जा मालिक बुलावा। मालिक। अरे लगा चला जा, इहाँ कहता है माली, माली। नमस्ते बाबा। नमस्ते बाबू साहब। अब तो हमरे घर में कौनो समस्या ना बा? तीन समस्या है। तीन समस्या? जीना बाएं है ना? हाँ। ओका दहिने घुमवा दे। अरे यार मालिक, इनका गजब पता है सब। जीना के नीचे कबाड़ है। का हमका लगा था मालिक तू? अरे उ कबाड़वा तुहिन लइ जा, ओकरे निचवा धरे यहाँ ना। अरे तोहरे घरे क्या था, हम कहाँ लइ जाई? दुआरे कहा था रखबे न करा, चार मनई अइहैं। ओका बाबू साहब कबाड़ हटवा दे। ठीक है। और तीसरी समस्या ये है, हाँ, कि जौन तोहार फ्रिज है, ओके मुँह पच्छुम मुँह है। हाँ, हाँ। ओका पूरब कइ दे। ठीक है बाबा। ये तीन दोष है बाबू साहब। ये मालिक बहुत जानकार है। का दे बाबा? तनी ऐसे कोनो देखते का थी, जौन हमार बाप है एकदम खंडूस आसा नीचे ना, ओकर जमीनिया हमरे नाम कर दे साहब। हाँ, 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 चेक करा। नहीं बाबू साहब, ये सब ना हो पावत हमसे। केहू के हक के चीज केहू के ना दीन जात। बात सही है। बाबू साहब, दक्षिणो ऐसे लीत ना, लेकिन अब की तनिक सगेहत दे दे। अरे कौनो बात ना, ना यार, जब से तू बता ए मोर सुना, मालिक हमरे हम कमजोर ना समझा, ठीक है? वो तो देखा अरे, है मालिक के। मालिक के आदमी तो अब ढंग के मिल गया है, ये सब ढेर कमी रहा घरे में। हाँ, तब यार समस्या ढेर आई जात रही। तब यार मालिक मालकिन तोहार झगड़वा होत रही ही। बात तो सही कहा था। चला सब ठीक है। धई दा मालिक। ले यार, सब लइ जा। खुश हाँ तोरे ऊपर मालिक हमरे। आवत जात रहे, अगर कौनो समस्या हो तो बतावे, जरूर आया। अरे बाबू साहब, हम एक गाँव के अगर रास्ता के जाइत है ना, तो जेकरे घरे समस्या रहत ना, तुरंत ओकरे दुआरे पहुँच के समस्या बताइत है। अरे गाँव जी ना ओकरा तो ऐसे आवत रहा, अगर घूमे टहरे। चला ठीक है बाबू साहब, आवत रहा। ठीक है। मालिक। हाँ। अरे यही खुशी हमरो सब पेमेंट कर दे यार। अच्छा, चला ठीक है, अबे 2 दिन बाद हो जी। ये 2 दिन, 2 दिन करे रहा था, पता ना कान के अब तोहार 2 दिन होत है। सारा पैसा देखा था, लइ गए बाबा। अरे तो वहाँ कमवो तो करता है बाबा। हाँ, कमवो तो करता, हाँ, वो का देखत ही कहते, हे मालिक। हाँ। बाबा ने एक चीज पूछे तो भुला गया है। का चीज? अरे पूछ लिया, मतलब कि कब बाप बनबे आप? चला यार, फिर तो आवत जात रही हैं। तोका हम बताए ही ना रामू। हाँ। हिसाब किताब से रहवा करा, हमरे फैमिली मैटर में ज्यादा दखल अंदाजी ना देवा करा। अरे आपको हम मतलब सोचत है, तू हमहिन के कहत है। काम करा बस फटाफट। चल रहा अभी तो। अब वहू वाला वहू ध्यान दे जा, घूम पानी की जरूरत ही है।